भइया, मेहरारू मिले त या त एकदम पढ़ी लिखी मिले, या त एकदम भइया अनपढ़ गोबर गच्च गंवार मिले। लेकिन भइया, भगवान करे ई बीच वाली अधकचरा ज्ञान वाली मेहरारू केहू के न मिले। जाना, जवन एकदम पढ़ी लिखी रहे, ओकरे भइया टेक्निकल रूप से नॉलेज रहत है। तू का करत है, मोबाइल कई घंटा चलावत है, मोबाइल में का काम करत है, कितने बजे रात ड्यूटी से आवत है, कंपनी के काम कितने बजे रात तक करत है, उ भइया सब चीज समझे। और जौन भइया एकदम अनपढ़ गच्च गंवार गोबर गणेश रहत है, ओसे भइया टेक्निकल रूप से कुछ लेना देना हइये नाहीं रहत। तू कै बजे आवत है, कै बजे जात है, कै बजे लैपटॉप पे काम करत है, का काम करत है, मोबाइल देखत है, मैसेज करत है, रिप्लाई देत है, ओसे भइया टेक्निकल रूप से कुछ लेना देना हइये नाहीं रहत है। तोहई बस भइया बनाए, खियाए, तोहार सेवा करे, कपड़ा धोए, भइया बहुत अच्छा जिंदगी चलत है। अब आज भइया जवन बीच वाली अधकचरा ज्ञान वाली मेहरारू होथिन, जवन इंटर बीए वाली होथिन, ये भइया बड़ी कमाल का औरत होथिन जाने। पहिले त अपने आप के भइया खूब पढ़ा लिखा पेश करहीं कि हम बहुत पढ़ी लिखी हई, इंटर बीए के हईन, अइसन लगत जैसे पीएचडी कइ के आई हईन। जाने, रच के मोबाइल देखबा, का देखत है हो? आय, आजकल बहुत मोबाइल चलावे लागे। रच के लैपटॉपे पे काम करे लगबा। अच्छा, अच्छा, दिन रात लैपटॉपवे पे काम करत है, हम सब समझत हई। जाने, अइसन लगत जैसे हम कुछ जानित ना, इंस्टाग्राम का होत है, फेसबुक का होत है, रील का होत है। आय, इहे कुल करे दिन रात। आय, हमार त किस्मतै फूट गई जौन तोहरे साथे बियाह होइ गवा। जबकि भइया उन्हन के कुछ नाहीं पता रहत। अगर भइया तू जोर जबरदस्ती करबा, त लागिहीं मेहरारू रोवई, विक्टिम कार्ड खेले लगिहीं। देखत है, अइसन लगत जैसे तू ही पढ़ा लिखा है, हमें तो कुछ अउबे नाहीं करतई। ई केतना काम करत है, हम कुल जानत हई। आय, हमें चरावत है, आय, कौने लड़की के चक्कर बा तोहार? दरअसल भइया, काल हमरे साथे एक अइसन घटना घट गई जाने, हमरो मेहरारू भइया यही बीच वाली में आवत है। काल भइया हम इंस्टाग्राम चलावत रहे, एक्खे लड़की भइया हमेशा की तरह रील भेज देहेस। अब भइया निचवा लिखा रहा, "डबल टैप टू सेंड दिल।" अब भइया हमार मेहरारू है, देख लेहेस, कहत, "दहिजरू के नाती हमें त नाहीं कभौ दिल भेजे, एन्हन राँड़िन का दिल भेजत है?" आय, तोहार नीयत गंदी होइ गई बा, अब मुँह मारे लगे। ऐसे वैसे भइया पता नहीं का का कहि दिहे जाने। केतनो समझाए भइया कि जब डबल टैप करब तब दिल जाए, लेकिन भइया हमार मेहरारू एक नाई सुनिस जाने, कहत हमहूँ पढ़े लिखे हई, हमहूँ जानत हई। अब भइया का बताई तोहसे जाने, बात अच्छी लगी होय त लाइक शेयर करत जा, नहीं त भइया कमेंटवा में तोहू सबन दुइ चार आखर गरियाए के हमके चला जा जाने। जब मेहरारू के मारी गारी सहत है त तोहरो सहिले भाई हरे। अब हम का बताई यार।